सुबेरे से भाई एको काम भवा ना है। दुई लड़के हमार हैं, एकदम नकद्दर, एकदम नकद्दर। ई जान लियो कि अबहीं उठे ना होइहैं, अबहीं कौनो काम करी ना होइहैं। अब देखी तो उन्हें दोनों इनका जगाई था भाई, एक जने तो सोते हैं पक्का। कहो, अबहीं तार नहान ना शुरू है 12 बजे। अरे यार दादा, कवन मेर कहे हो यार? वो बड़के भैया कुछ नाय करत है, उन्हें नाय बोल पावत हो, और जौन बैला चलत है, ओहू पैना तुहू लगाए रहत हो यार दादा, परेशान करे रहत हो। देखो, तू हमार मूड ना खराब करो, पहले हमें अकड़ देखेबो। कवन अकड़ देखाई थे यार? दिन भर काम में जोताए रहत हो, अकड़ देखाई थे ना। कवन काम कियो तू, कवन काम कियो बताओ तो? हैं? कौन काम कियो? आज तो भी कोनो काम नहीं। सुबेरे से भाई एको काम हमें गिनाई दो कि करे हो तू। अरे अभी भैंसे वैसे के गोबर वोबर बहावा है? बरसीन अभी भूखे हुए बानी भैंस। भूखे? बरसीन काट के लेके आओ, जाओ उन्हें पहले खवाओ। देखो दादा, ज्यादा अगर प्रेशर डरबो तो हम ही काम धंधा करी थे और हमहू परदेस भाग जाब। ए, धमकी उमकी आज दिहो ना तो हमें 50 बीघा के जोताहर सुनवावा। 50 बीघा? 1 बजे से उठवा लगाए देन ना, भीख मंगबो भीख। हाँ, हाँ, सही कहा तो। वही तो जीता हो यार। हैं? जाओ बड़के भैया के देखो यार, दादा हैं, हरदम काहे ना हम? हैं? हाय रे, मरि गवा हमें लागत है। हो पदैया, उठ रे। अहो दादा। उठबे रे। सोए दियो यार, हम रतिया भर ना देखे न, का परपंच किया हो आए के? नचिए तो देखबो ससुरो नहीं का, और का करबो? और कौन तो तू काम धंधा तो है नहीं। उठ, उठ, उठ। का बवाल पेले हो, सोवे दियो यार, वैसे नहीं नींद पूरा भय। यह लठिया पेल दे, बवाल नहीं, उठ पड़ो तू ना। का भय बताओ, का करे के है? बताओ का तो कोनो काम धंधा और है वही नहीं का? रतिया भर नाच देखे न, सोवे रहेन, तुहू आए के हम बवाल कैली हो, सोवे नाई दियत हो। तू नचिए देखे लग तो रहि जाबो, ऐसा और कुछ करबो? तब का करी बताओ, का करे के है? घर के तोहर काम धंधा उंधा नाई है? मने हम घर के काम केतना आप करी? का करत हो बताओ? हैं? का करत हो बताओ? हमरे एतना के करत है काम घर में? बतइबो का करत हो तू? मने हम नाच देखी, वीडियो देखी, जहाँ जहाँ होत है, और जाई जुआ ताश खेली, और जितना लाख है रहे उनके साथे दिन के दिन घूमी। अब और का करी? यही करो। तब और का करी? तुका इसे छोड़ देब ना, हाँ। वही छोटकने कह दे बियाह। हाँ। और वही कुल करी और तू ऐसे लखड़ी करे जाए के। जितना हमार बेवहरवा है और परिचय है ना, उतना तोहरे दोनों जन के ना है। अब कहो तो एक फोन लगाए के 50 मोटरसाइकिल बुलाए ली। अच्छा, तेल हम डलवावे के पड़े, हाँ? बतावत ही। तेल नहीं डलवावे के पड़े। चलो खेतन चली थे, आओ वहीं। हाँ, जाओ तू, अब्बे हम आई थे, सोए लेब तब। अरे, ही डंडा से मार दे, तुरंते बल्ला से आँख निकल आई। हाँ, तो ठीक है, हम सोए लेब, हमार नींद पूरा हो जाई, तब हम आइब। चल, गांठ बहुत पिरात है भाई। ये दुइ लड़के निकम्मा एकदम से ना है। अब भाई दोनों जने नाहीं दिखाने हैं, हैं? एक जने ना, सब सारे निकम्मा है। पूरा खाली खाओ, हम ही करी बस। राज एक जिंदगी ये, मरे के बाद में सार लोग मरिहैं, भीख मंगिहैं और का हो। सार लोग कछुआ एक रख दीन एकदम से ना हमें। दादा? हाँ दादा। का यार जोरान हो, औते भरे में? औते भरे में बताओ, तू कब के हम गोहराए का नहीं बताओ ही? तो नहा धो रहे हैं, तब का करी? तो नहा धो जाए के। बताओ कौन कमवा है? बताओ कौन कमवा है? सुबह से गोहराए का ना तोरे सबका? भैया के ना गोहराए लेके चाही? गोहराए का ना, आऊ जाओ। अरे सब्जी ले आओ बाजारी से। तू है का बे? तू ना लाए पावत हो? हम का भाई है? कुल कमवा हम ही करी मने। अरे यार दादा, तो बड़के भैया गोहराए लेके चाही। गोहराए का ना मन हूँ कहीं हम पर सोवत रहे सार। सोत रहे? हाँ। तब एक बात बताओ, कुल हम ही कहीं, जैसे एक बैला चलत है, तो पहिना नाए रहत हो, नाए रहत हो, हम ही अकेले कहाँ जाई मर जी, बताओ? तो हम मर जी, हम मर जी? तू ना मर जाओ। तब जैसे पुरनिया होइ गए हो, तो कुछ उन्हूँ के समझाओ कि खाली अकेले हम ही के समझइबो? देखो, तू हमार मूड खराब करे हो ना, जौन काम बताए दिन जाए, चुप्पे चाप कइ लियो, ज्यादा नौटंकी हमें बताओ ना। और हरदम जब दादा हम देखा कहते हरदम बताओ तो कि का नाम है, हमन का का कर तो राजा हो। एक बात बताओ, राजा ना है, जब तू 50 बीघा के जोतार हो, तो हमरे नाई राजा सब रोडवा खेत बारी है, हैं? तब राजा ना है? तो राजा बन के जाओ, घूमो टहरो, तो हमहू राजा बनी थे, तो भीख मांगे हो। देखो दादा, तुमसे जौन बची तौन हम पइबे, हमें पता है, ठीक है? और उनके अगर बड़के भैया जौन बगदा हैं, उन्हें समझावे के कोशिश करो, और हमें ना ज्यादा समझाओ, ना हमहू जानत हो, जब हम रिसियाई गए तो कुल छोड़ के हम चला जाए परदेस। ना, अब हमहू राजा बनी थे, रहा दियो अब। अब कुछ करब ना, जाब 1 बीघा बेचब और एक महीना खाब। अरे दादा, एमे ना करो ना, तो वहाँ जीवन हमन के खराब हो जी, बेचे वाला ना दादा। देखो, भीख मांगे वाला काम करत हो तोहरे सब। देखो दादा, भीख मांगे वाला हम ही कमवा करी थे, हम तो कुल जौन है जौन फटाफट काम आपन निपटाए रही थे। बड़के भैया महिमिया रहे यार। तो बहनों काहे बकचोदी करे हो, जब कहन कि जाओ सब्जी लेके आओ तब हुआँ। अच्छा ठीक है, जाइत है। ससुर नहीं कहे, हमें अखिल बतावत हैं, लड़िका होई के हमार। हमही पैदा किया ना, हमही अखिल बताई। आवे। अब सी कनहू के, वनहू के हम गणिम पेल दी थे, लठिया। ससुर नहीं कहे। 12-12 बजे अगर सोए हैं, तो फिर हमें अखिल बताई हैं। ससुरे हमार बाप बनत हैं। का हो दादा, बुलाए रहा खेतों में? नाचे खत्ती वाला ना तुम कहीं खेतों में। नाचे करती? हाँ। अरे का ये नौटंकी नाच खुला है कि नाचे करती बुलाए हो? तुम्हें हम नौटंकी नाच नहीं, गटेवा से काट दे हम तुमका। तो तू गुस्सात काहे हो यार? गुस्सा ही काहे ना हम? बात का है बतइबो? तू अब ए जुनिया सोए कुटे हुआ है? तो हम तुमसे बताए रहन कि रात भर नाच देखे न दादा, हम सोए लेब तब आई। तू नाच देखो बस, अमी से धोखा। अरे तो बतइबो भवा का, कमवा का है, मारत काहे हो तू? तू ई बताओ हमें। हाँ। कि तुमका और कोनो काम धंधा ना है, खाली नाच देखे गए। हाँ। आ हम वहीं मरी, आ एक मिला है वही हमें नौटंकी सुनाई गवा है। हाँ। तो उनका ना बताए पावत हो, उनका ना बताए पावत हो, हम करी। मतलब घूम घुमा कुल कमा हम ही करी, हाँ? तब का करे करत हो, घरे बैठा रहो। तो हम घरे बैठा रही तो भीख मांगबो तोहरे से भीख। भीख मांगे वाला नौबत ना आई। तू लाओ एक काम करो, हमें पैसा दियो, हम जाई थे दारू पिए, हमरे दारू पिए के पैसा ना है। काहे के पैसा दी भाई हम तुम्हें? काहे के पैसा दी बता? काहे के पैसा दी? काहे के पैसा दी? पैदा तू किहो है तब पैसा के दूसर दी? तुम्हें हम पैसा दी, तू जाओ दारू पी के आओ, हाँ? हाँ, हमरे आज खर्चा ना है, लाओ दियो। ही लतो से मार तहार पेटवा फाड़ी कनो। ससुर नहीं के। मारो चाहे गरियाओ दादा, आज हमें तू पैसवा दियो और हमें जाए के है, हम बदे हन कुल से कि अब हम बदे रहो चाहे सदे रहो, घर के जौन काम कइ लियो तब फिर कहूँ जाए वाए के, समझ में आवा? हमें पैसवा देबो तब कमवा करब, पैसवा ना देबो तो हम एक तुनका ना टारब। हरेर का घसिया काटो पैसा मिली। ई का हो, एका काटे पैसा मिलत है? हाँ, घरेर का घसिया काटो पैसा मिली। ठीक है, लाओ हसिवा हम काटी थे, अब पैसा मिलत है। हाँ, जितना हरियर घास है पूरा काटो, पैसा मिली। ठीक है, तो हम काटी थे दादा, अब हमें पैसवा मिली ना? हाँ, तो मिली पैसा। हाँ। पहले का काटो पूरा। पूरा काटे के है? हाँ, जितना हरियर घास है पूरा काट दे के है। ठीक है, ठीक, तब्बे मिली पैसवा? हाँ। ठीक है, हम काटे दीत है। बड़ा बढ़िया है, बौड़हा लड़के ऐसे होत हैं। कहो, जब घास काटे रुपया मिलत है, तब काहे ना काटी घास, हैं? आज काट डारब जितना घास सब हरियर बिलगात है। ई छोट है और वैसी के बड़ा है, तो ना हुए ला उहे बड़के जाई कुल काट डारी। जब काटे रुपया मिलत है, जाइत है आज काट डारब जितना हरियर घास है। दादा हमार कहनी जाओ हरियर घास काट के और आओ हम तुम्हें पैसा दीत है। हरियर घास काटे रुपया मिलत है। हाँ, आज एक्को न छोड़ब, सब काट डारब। चलो अब्बे मांगित है, तो कुल बदे हन, दरुहा लोग से कियाइत है अब्बे, पैसा लिहा दादा से मांग के, और भिड़ाए दिहिन ही कि जाओ हरियर घास काटो। ए! का हो? ई का हो? कहाँ का हो? घास काटित है हरियर। हरियर घास काटत हो? तब ई का काटित है? ई का हुए? ई का हुए? घास हुए। घास हुए? हाँ, तब का तोहे ई देखा? खेतवा के के हुए? खेतवा के के? हमार हुए खेतवा। मने तोरे बप्पा के हुए खेतवा? तब ई केकरे बप्पा के हुए? तो टेटात का है रे? टेटाइत काहे है? हाँ। तब यार हम अपने खेतवा में आए हैं हरियर घास काटे, तब तू आए हो का, तो ई का करत हो तब? आपन खेत नहीं पता है तुम्हें? आपन खेत? अपने बाप से पूछे एको बाजी कि तोहार खेत कहाँ है, कहाँ नंबर है, कहाँ ना है? अब यार दादा, हमार तो कहिन कि जाओ भैया काट डारो 50। अरे तो तू चाहे जाके खेत जाके काट डरबो। तो ई तोहार खेत होए हो? तोरे बप्पा के होए। हाँ? केके होए? केके होए, तोहरे होई तब। और कोई पूछाई? हाँ? ई दादा तब लहवा हम काट डारेन, तोहर हो? लहवा? हाँ। तो मने तुहें लहवा काटे की फूल घूटत है और लाही काटे के टाइम है? काव सोच के तू काटत रहे हो? अब यह सोच के काटत रहन कि दादा हमार कहिन जाओ हरियर घास जितना दे। अरे तो तू लाही काट डरबो यार। तो गलती होइ गए हो। गलती होइ गए? हाँ। चलो अपने बाप के लगे पुछाई थे आज, हाँ? चलो, चलो। देखी थे, आओ, चलो। आज हे काका, छोड़ दो हो, ना बे मारा जाब। मारा नहीं, तू हमार लहवा अपने बाप के कटते हो ना। अरे काका, छोड़ दो अब ना, अब गलती होइ गए काका। चला, चलो, अब चलो। दोनों मिलक भिड़ान काम में है, एक मिला था तो बउड़हा है, ओका घास कटवावे से बढ़िया है, इसे रहे के चाहिए। दादा हो। हाँ। सब्जिया लान वाते घर में धई दिए। तो हमरे मुड़वा बैठ जाओ आए के। यार, हरदम गरमाने रहत हो यार। हाँ, तो एका ऊपरा, एका ईंटवा करवा दो। बराबर करवाई दे का? हाँ। बड़के भैया कौनो काम में लगाए हो? घास कट रहा सर। घास? हाँ। कैसे वो घास काटे लागी? हैं? आज तक कौनो काम नहीं की। अरे, हमहू उनके बप्पा होई ना, तो हमसे ज्यादा होशियार होई हैं। ए या। ए काका, छोड़ दियो हो ना, बे मारा। चुप रह यार। छोड़ दियो, ना जाना रहन दादा हमार कहिन हरियर घास जाओ। कहो काका, ए, इन्हें का सिखाया हो? सिखाएन का हो, कुछो ना सिखाए। अरे यार, हमार लहिया भर मारी पूरा यार, एकदम काट बहाए दी थो लहिया। करे तो काम लाई काटे के ना। तब तू कहो रहा जाओ हरियर घास काट डारो, तो हम देखेन तो हम काट डारेन बड़ा बड़ा हरियर घास। मने तो तू लाही काट डरबो तू सबके। देखियो बप्पा, का पता कहत रहे हो ना, बतावा रहे हो। मने तू का लाही हो घास मानता रहे, नहीं पता है। खेतवा के कह रहा, अपन ना कि इनके रहा। अरे यार, तू पुरनिया होइ गयो, तुहें इतना ना ढब है। ये कहत है हमार खेत हुआ, तूने आपन खेत ना बताया हो। मने तू आपन खेत नहीं चिन्हत, वही दिना वही में काटत रहे ना, तू वही गयो है। हम कब्बो आई ना जाई खेते बारी, तब का पता, तुहें बतावे के ना चाही कि खेत आपन होई दूसरे क होए। हम्मे जौन बिलगान मने तू का हम बरसिनिया में है कह के गए ना, तो लहवा कहाँ पहुँच गई रहा रे? तब तू हरियर घास कहो रहा, हरियर कुल बिलगार रहा, हम हरियर काट डारेन दादा कुल। अरे यार, तो घसिया काटे का हो, घसिया का कटाव रहे से? अरे यार चाचा, वो जाना ना है, भैया हमार कोनो काम के ना है यार, ये कोनो काम करते ना हो, ये पता ना कब पैसा वैसा लालच दीन हुई। हाँ काका, ये कहिन ना कि जाओ तू हरियर घास काट डारो, अब हम तुम्हें पैसा दिया। सारी हिस्से। हाँ। अच्छा ना दादा, गलती हो गई। ये में ना मारो, हाँ, सही मारो दादा। रहा दो, रहा दो, रहा दो, रहा दो, रहा दो, रहा दो दादा। रहा दिए? तुम्हें सही में रही लायक है। अरे काका, मने वह पुरनिया मनई तुहें कहिन ना कि घास कटबो, खेत साफ होइ जाई, अनाज होई। अब तू गयो हमार लइये काट डारो। तब हमें ना पता रहा काका, तब अब का करी? अब चाहे मारो चाहे काटो काका। समझाए दो यार काका, समझाए दो। ई सार महा नकद्दर है। नकद्दर का? तुहें बताए ना आवे के चाही। अरे यार, अब बाप सुन नहीं का एक बाजी जब कह देन कि हरियर घास काटे के, ओका हरियर के घसिया में कहे ना कि लहवा में कहे ना तू का? तू कुल हम्मे हरियर देखार रहा, हम्मे पैसा खौचड़ अरे के मोतिया बिंद होइ गए। बड़के भैया जौन तोरे अखिया में यही निनौआ निकरा है ना, हैं? ऐसे रह, सही कह दे कि तू ऐसे रह जाबो। अरे कोनो जीवन में अपने नीक काम करे के तू, हैं? अब यार हम्मे का पता रहा भैया यार, हमसे कहिन जाओ कुल काट डारो एक किनारे से, तो हम पूरा काटे लागेन। हम कहेन लाओ पूरा काट दी जल्दी जल्दी, अब पैसवा मिली दादा हम्मे। तू ही समझो, और का पैसवा मिली, पैसवा कत्ती और तू बस कोनो काम करबो, दिन भर नाच खाली देखबो। तब और का करी? का करी? हम तो सोचन कि पूरा काम। अपने कौने चीज के कमी है यार? अरे यार, पता ही सुधर जा यार, सुधर जा यार। एक ठो छोट भाई तोहार इतना बढ़िया बतवात है, तोहरे अक्किल ना है। तब यार अब काका बताओ, का करी यार, गलती होइ गई यार। अब ऐसा ना किहो काका, हमरे खेते में अब दोबारा ई सब कौनो शिकायत आई तो भाई हम छोड़ब ना, जान लियो। अरे अब लड़का हमार नकद्दर निकल गया भैया। जाई थे हम, लेकिन अब जान लियो, अब की हमार कुल ये स्कूल गलती ना करो भाई। ठीक है काका, अब गलती ना करो। गलती ना करबो यार। दादा तू मरते हो ना यार, कौन मेरे तो नहीं, नहीं, दू झापड़, चार झापड़ लगाओ यार। अरे मारी तो मना कहा थे हमारी, इनका मार डारी ही लागे। मारो चाहे जो करो। हमें लाही करती, लाही ना हुई अब। कचाई गए हैं तोहरे सबसे।